नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। भैया हरे, एक और नए ब्लॉग में आप सबका स्वागत है। और वीडियो के शुरू से लास्ट तक देखा जाए, अब मजा भरपूर ले जा, बहुत मजा आए वीडियो देखे में। काहे से कि भैया हरे, वीडियो के देखे के मतलब देखे में मजा यही नाते आए कि एमे बड़ा टटेम्मा है। ओकरे बाद पूरी टीम वहुआँ मौजूद। और वीडियो के नाम आए भैया, ये वीडियो के भैंस वैस खरीदे जाहन जात। और देखा। Hi guys, hi guys. भैंस वैस ले जाते हैं भैया, कैमरामैन हैं, गर्मियान हैं भाई, ठंडा मौसम पाए, कपड़ा वपड़ा निकाले हैं, लेकिन चेहरा देखा भाई, मस्त दिखाता है ये। चेहरा खिला है यार, मोट मोट। चेहरा मोट मोट दिखाता, लेकिन इतनी मोट आपको से यही नहीं आए। तू ससुर नहीं जिंदगी में दिखाओ मोट। पतरा, पतरा, पतरा यार। ये पातर है भैया, पतरे दिखाइए। और भैया बहुत मजेदार सीन आप सबको दिखाउब और आप सबके दिल खुश हो जाए। गाय खरीदी वाला, अब गाय, वो कुल मिला के वो व्यापारी बना है। अब गाय तोका सब दिखावत है बैक कैमरा से। गाइस, आप सब देख सकते हैं, ये हमारी नंदी आ रही है और बहुत ही मजा आ रहा है। अरे, हे, हे, खरीदो। कहीं नंदी। हाँ? गाइस, देख सकते हैं आप सब, क्या लाजवाब सीन है। सीन देखने में बहुत मजा आ रहा है। भाई, मजा ही कुछ अलग। ए, ए, महोरी बाबा। ए, यार, तो भागे यार, मत। यह है कि यही है? गाइस, मजा ही अलग है, बहुत ज्यादा मजा आ रहा है देखने में। गैया में भर के ए मोटू, घुमा, खबर क्या? ऐसे टाइट में खड़ा है। मोटू घुमा और घुमा। हाँ, हाँ। गाइस, जब मोटू हिला है, मोटू सीन है भाई। बैल के दिमाग है, घंटी उंटी खूब मस्त है। क्या लाजवाब सीन शूटिंग हो रही है गाइस, और मजा भी बहुत आ रहा है। ये देखो, चुम्मा ले लिया, चुम्मा ले मोटू। थूक दे, ऐसे थूक दे। और का? गाइस, ऐस ना भागे, ऐस भागे। जवान भगा, गड़िया खोदा, भागिए खुदई। ए भाई। अरे भाई। लाते, लाते भाई। गाइस, भरपूर मजा। बेचारी हाँ होता है। देख ले जा भैया रे, इतना मस्त बैठी। भैया रे, सीन जो है बहुत तगड़ा होए वाला है। बहुत तगड़ा सीन। और इन्हन भैया लेके आए हैं। तुरंत। हाँ भैया, भाई नंदी है, पकड़ लिया ही। गाइस, वीडियो लास्ट तक देखना, क्योंकि बड़ी मेहनत से बोलते हैं और आप सबको हंसाते रहते हैं, तो हंसाते हैं हम। बस आप सब थोड़ा सा मजा दीजिए, बस ऐसे जो है, बस उसी को ऐसे दबा दीजिए, एक लाइक आ जाएगा, आप सबका प्यार मिल जाएगा भरपूर। नमस्कार। हाँ भाई, चालू। मस्त। आय हाय, आय हाय, देखो नंदी वाले नाच रहे हैं, आय हाय। नहीं, पहले सही से बताओ। 500-500 रुपये। हाँ। 5-5 किलो आटा, 5 किलो चावल। हाँ। 100-100 ग्राम तेल। हाँ। ज्यादा ज्यादा ना मांगे, जितना उतने मांगे, जितना दे लेंगे। अच्छा। हाँ, कैमरा में देख के नहीं बोलता, आरी आरी बोलता। देख बोलो, सुनो तो बा। हाँ। ये दुई दाएं डिसलाइक कर दिया, वो दुई दाएं लाइक कर दिया, दुई दाएं सब्सक्राइब कर दिया। सब्सक्राइबर बहुत ज्यादा होता है यूट्यूब में, आमाद ना ये अनलाइक कर दिया, वो अनसब्सक्राइब कर दिया। आई हो दादा, अनसब्सक्राइब, अनसब्सक्राइब का होता है करे के? अरे भैया, हमार बात दिल से जिन ले, ऐसे ऊपर से उड़ाई दिया। गूंग जात नहीं। गूंग जात नहीं। ऐसे, ऐसे। ए काका, अब यार, अब गाइस, ये कैमरामैन का घर है। कैमरामैन का घर यही है, आप सब देख सकते हैं। इसी तरीके का बनवाए हैं घर। और ये तो, उनको तो आप पहचान रहे हो, कैमरामैन के पिताजी। चला, आओ काका, आप बताते हैं। अरे मोरी माई रे, ई तो बैलवा खाए पिए टंचर हा 15 दिन पहिले, आज कैसे चुटुक छुआरा हो गया है? पियाएम, पियाएम ना चाहे का। आहाई हमरे काम की चीज एकदम। एक काम करी, गुरु दक्षिणा में इहे मांग लेई। अगर दइ देई त बढ़िया कमाई होए। गाँव वाले के चूतिया बना कह देब नंदी है। रोज आराम से गुड्डू बोरा राशन मारब, इहे मांग लेई। जय हिंद, जय भारत, जय हिंद। ये देखिए, कैमरा कैसे लगा के रखे हैं। बारिश हो गई चालू। डिसलाइक नहीं, लाइक करो। हर जगह बारिश हो गई चालू, ठंडा मौसम है, आप लोग ठंडा में अंडा खा के वीडियो को लाइक कीजिए, धक्का धक। ना, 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 ये हर एक जगह डिसलाइक मारा देन, देखा पहले इनका। वीडियो को लाइक करो, ये वाला, ये वाला, ये वाला मत। अच्छा, एक जने बस करा, एक जने बस करा। एक जने लाइक करा, एक जने डिसलाइक मारा। आराम से। ला फिर से पप्पी ला। पप्पी ला नंदी के। हाय, हाय, जोर से। अब बोल। गाली देता है भाई ये। बोल ना माँ। तोरे माई के गोड़ लागा। ऐसा बोला कर।